अरे पुरबहा, तू तो जगही बहुत सही ताड़ी यार, यहाँ तो केहू अइबे नाई करी, केहू देखी नाई पाई यहाँ हमरेन के। बहुत सही जगही ताड़े हू तू, एकदम परफेक्ट जगही ताड़ के आयु है। आ ई तो जगहिया हमें पता ही नाई रहा, लेकिन तुहें कैसे पता रहा ई जगहिया? बहुत परफेक्ट जगही बाय। अब यहाँ हमरेन के मिले से केहू नाई रोक सकत है। बात तो एकदम तू सही कहेव है झिनकू बाऊ, बात एकदम 100% सही कहेव है। लेकिन तू बड़की जिज्जी के नाई जनते हो, बड़की जिज्जी कोने कोने अतरे अतरे गल्ली खोच्चिन कुल तड़ते रहत ही कि कहाँ मिलत हो, कहाँ नाई मिलत हो, पूरा जानकारी रखत ही। भाई यार, तू कौने मोटकी भैंस के ले लिहू? जैसे उ मोट भैंस बाय, वैसे ओकर मोट बुद्धि है। अरे, तू ओका नाई जनती, ओकरे एक पैसा का अकिल नाई है। ओका तो खाली ललकी दखिनहिया चढ़ाए चढ़ाए और बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहि के ओकर दिमाग खराब करे रहत ही। अरे, दोनों हमरे घरे ना आवे तो झगड़ा हमरे घरे हुए ना, कोनो बात ना बाझे। और आए आए खाए लेत ही और चमचई करत ही और जिज्जी जिज्जी कहत ही, तब दोनों नीक भइबे करी ही वनरे। अरे नाई जनते हो, तुहसे कहे नाई रहन कि हम कती आईफोन का मोबाइलिया खरीद दियो, तो दखिनाहा सुनी रही, तन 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 उठ के तुरंते भागी गई बड़की जिज्जी से कहीं। तो बड़की जिज्जी तुम्हें कुछ बोलत बोलत नाई रही? देखो जिज्जी, देखो, का बतुआत हिन। अरे बाप, अरे बाप, मोबाइलिया कती बतियावत हिन। सुनो बड़की जिज्जी, सुनी लियो, देख लियो। चुप रहो दखिनाहा, चुप रहो। अब तुहें बाद में बताइब का बतियावत हिन, चुप रहो। अबहीं पहले सुनो इनके कहानी। नाही यार, ई कुल बात हम उन्हें थोड़ी न बताइत है। और घरा रहित है तब हमरे लगे फोन ना करा करो, व्हाट्सएप कइ दियलिउ तो हम तोहरे लगे फोन कइ के आइ मिल लीत है। अनपढ़ गंवार बाय, कुछ जानत उनत हइये नहीं, यही नाते व्हाट्सएप पढ़ पावत नहीं। एक फायदा उठ जाला, तब आइ तुमसे हम मिल लीला। एक नाते तू व्हाट्सएप कइ देलू, हम कइ दीला, तब दोनों जन के बात होइ जाला। और उ मटकी पढ़े लिखे ही नहीं, जाने ली कुछ काम करत हैं, एक नाते काम बन जात है। और ऐसे मिलो और ऐसे व्हाट्सएप कइ दिया करो, उ जानी नहीं पाई, उ जाने ली कुछ काम करत बाटे, एक फायदा उठाए लीला हम। कवन यार करी? हाँ, नहीं तो तू कब्बो देखल हो व्हाट्सएप? बस मैसेज पे मैसेज हम भेजिला, कब्बो देखते हो हइये नहीं कि देख के लाओ कुछ रिप्लाई देई, तब करबे नहीं करते हो, तब ही नाते फोन करीला। अरे बड़की जिज्जी, का बतियावत हिन, का बतियावत हिन, देखो सुनो। कहित है चुप रहो, हाट पाट कान का बतियावत हिन, चुप रहो, सुने तो दे पहिले। अच्छा ई बताओ, फोनवा करी था तब तू कैसे उठाए लिया था? बा, तू बौरही ही एकदम। तू जनतियो नाई, तोहरे नउवा वाले रिंगटोनवा पे ना लिख दिए है बैटरी डाउन। तो जब फोनवा लिहे रहती, तू फोनवा करत हियो, तब टू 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 करे लागत है। तब कहत ही कि hello, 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 mobile पकड़ो, हेलो, बैटरी चार्जिंग पे लगाओ, बैटरी डाउन होइ गए, टू टू करत है, तब उठाए के बतुआए लीला तुमसे। अरे मोर माई हो, धद्दा रे धद्दा, तबे हम कही यह दहिजरू के पूत के यनके रतिया भरे में आठ दाई बैटरी कैसे डाउन होत है, ये ऐसन हमार ये गटई काटत हैं। हम तो इन्हें बड़ा नीक जानत रहन, लेकिन ये तो बड़ा विश्वासघाती निकरिन दादा। ये तो रात के सूती रहा तो गटई काट ली हैं। अच्छा, एक बात तुहें हम बताई थी, घरा हम काम बाय, और काम धाम कुछ कई के आए हुए नाई बाटी, न बर्तन माज के आए, न कुछ कई के आए बाटी, और हमें जाए के परी, और हम जाई थी, बिहान यही टाइम फिर आइब मिले, ठीक बाय? हमें जाए दियो, बड़ा काम बाय घरा। अरे मोर बड़की जिज्जी, पुरबहा जाए तैयारी करत ही, जात ही घरे। अब कहो तो यही तीनों जने मिलके पकड़ लिया जाए और इनके लोग के खुमुच के दहिया रंग दिया जाए। कहो तो पकड़ी। रहै दियो, रहै दियो। अरे कुछ बोलो ना। आज पकड़ लेबू तो बिहान से मिले नाई हैं, और जब नाई पकड़बू तो ऐसे पता चली कि का ये इनके लोग बतियावत हैं और का का ये रोज रोज बतियावत हैं, कवन कवन बात बतियावत हैं। गड़बड़ाई जाई काम। बतियावे दियो इनके, आदत तो सुधरी नहीं। एक दिन अब पकड़ लेबू, तबो इहें मिले, चाहे यहाँ मिले, चाहे वह खेते मिले, चाहे उनके गन्नम मिले, कहूँ न कहूँ मिलबे करिहैं। खाली आए सुनो, देखो काव काव इनके लोग बतियावत है, तब बताइत है इनके लोग के। अरे हमरे जहिया गुस्सा लाग गए ना, ये सिंगल पसली खाइन हड्डी भर के, हमरे भर के तो है नाई, पटक दे बहिला के छितराए जइहैं ये। यक्को हाथ के बाटे नाहीं, पटकब तो जतने में टूटिहैं, उतने में जुड़बो नाहीं करिहैं, यहो जान लियो। अब हमरे गुस्सवा चढ़ाई दियो खाली, बस इनका तो हम उ मेर का हाल करब कि ये उठ बैठ नाहीं पइहैं। दहिजरू क पूत, इनका खटिया निकरे न, भगवती माई यही लागे हेंगा के लइके जाएँ। ये काव समझे हैं? मिले दियो, बताइब इन्हें हम, ये काव भई हमें समझे हैं। अरे बड़की जिज्जी, उ तो हइये है। अबहीं परसोइया जब बरसतवा भय रहा, एक मनई के ऊपर बिछला गिर परी रही, तवन तो उठी नाहीं पावत रहा। और इनके ऊपर गिरबू, तो इनके कवन हाल होई? कौनो डॉक्टर इनके हड्डी जोड़ी नाहीं पाई। अच्छा दखिनहा, ई एक बात तू हमें बताओ, तू हमार बड़ाई करत हो कि बुराई करत हो, हम यह नाहीं जान पाइत है। नाहीं मोर बड़की जिज्जी, जौन तू कहिउ है कि इनके कत्ती हम अकेले काफी है, उठाए के भननाई देबे, हम वही कहित बाटी। अरे दखिनहा, भगवान देह जांगर कुल देहले बाटे, जंगरा तो हमरे हइये बाय, एन्हे भर के तो हम खुदे काफी हई। तब का करी बड़की जिज्जी, वनसे बड़े जन से कुल काम करावेलू। अरे भली भय तू नाहीं जनतिउ, वनसे काम न कराई तब वह हमहीं हुरपेटे रहिए, कहिए ई काम करो, ऊ काम करो, वनसे कराइत है, भले मजबूत होत है, लेकिन हमरे भर के बाटे नाहीं वह। यस हमरे कंट्रोल में वह बाटे, जौन कमवा कराइत बाटी। इहे कंट्रोल में है बड़की जिज्जी, आय आय दूसरे के मेहरारू से बतियावत बाटे, यह तोहरे कंट्रोल में बाटे। अरे ललका, ये हमरे कंट्रोल में बाटे, तू अबहीं हमार गुस्सा जनतिउ नाहीं। गुस्सा चढ़ जाए तो इन्हें पकड़ के भननाई देबे और चला जइहें ये 2 बीघा के लामे। नाहीं जानत हो, अब पुरबहा से हम झगड़ा कइ लेबे, ते दूसरे जगह घर के घूर करे लगिहैं। यही के नाते हम नाहीं कुछ कहित हई, यही नाते हम कहित हई मिले पहिले बातचीत सुनी इनके, काव कहत है, कैसे केकर बुराई करत है, तब बताई इन्हें हम। यतना तो हम जानित है कि पुरबहा माने कुछ नाहीं। यन्हे तो हम पकड़ के भननाई देबे, नहू का पुरबहा का दोनों जन का पटकबे लगे मरी जइहें। अच्छा, अब हम चलित बाटी, बहुत देर होई गए, हम्मा घरा बहुत काम बाय। अरे जिज्जी, पिछोड़ होई लियो, पीछा में पिछोड़ होई लियो, देख ना पावे, पिछोड़ होई लियो। अच्छा पुरबहा, जात हो तो एक ठो पप्पी दे दियो, तौने आराम से हम रही। अब भागो भला भा तुहैं पप्पी पप्पी। हलो ले लियो। अरे बड़ा मीठ पप्पी रहा तोहार पुरबहा, ऐसे रोज मिला करो तो मोटकी के हम तलाक दे दिए भैंसिया के। अब भागो भला भाई, मोटकी जिज्जी के तलाक दे दियबो, तब काम गड़बड़ होई जाई, तब हमहू तुहू मिली नाई पावा जाई। अबहीं बाटी, तब मिल लिया जात है, कौनो दिक्कत नाई बे, केहू उतना सकौ नाई करी। अब मोटका जिज्जी करत ही तो करें एक किनारे से, का करे के है, प्यार किया तो डरना क्या।